ससुरे से नैहर ना जइबै, बलम 100 नंबर बोलइबै। ससुरे से नैहर ना जइबै, बलम 100 नंबर बोलइबै। हमरी निताई राजा लेबा ना गहनवा, लेबा ना गहनवा, हो लेबा ना गहनवा। हमरी निताई राजा लेबा ना गहनवा, लेबा ना गहनवा, हो लेबा ना गहनवा। तब तोहई सैया जेहल भेजवइबै, बलम 100 नंबर बोलइबै। तोहई सैया जेहल करवइबै, बलम 100 नंबर बोलइबै। झिनकू बापा, ए झिनकू बापा, कहाँ अहा? हियाँ आवा त तनिक। का बा मलकिन, तू तो मारे हो भिनौखे भिनौखे कचाहिन मचाई दिहे हो। ढंग से तैयार नाहीं हुए दियत यहाँ हमें, है नाहीं तो। बस दुइये मिनट मा फलाने हियाँ आवत, फलाने हियाँ आवत। अब एक्के लागे आए गए तो यही लागे जवन जवन काम हुए सब बताइ दिए हैं, तो दोबारा बुलायु ना फिर। हमरे बुलाए तोहरे बहुत गुस्सा लागत है, तोहर देहिया जरी जात है, कोयला होई जात है। अब कहूँ पड़ोसन बुलाए होती ना, तो बाबा 72 फेरी लगावते दौरा दौरा जाते। तब ना तो तोहरे थका लागत ना दिया रहुआ तो है। आज या दादा, अब का बताई, अच्छा कहा जवन कहे क होए, काहे के बीच में तो पड़ोसिन पड़ोसा के ले आवत है? काहे के ना लाई, काहे के ना लाई पड़ोसन का बीच में? अब्बा अगर जइहा कहि दी कि झिनकू के बापा आवे लागे तो वैसे बजरिया से तीन चीज सब्जी वब्जी लेहे आया। तो कहबा कि हो देखा झिनकू क माई भुलाए गए, हमरे ध्यान से उतर गया। छूछे हाथ चला आवा हाथ धुलाए। आ यही हमरे जगह पर अब्बा पड़ोसिन कहि दिए कि झिनकू बापा हमरे ताईं सब्जी लेहे आया, तब उनकी ताईं झोरा में सब्जी भर के लेके चला आया बदान से। तब तू ना भुला दिया। अच्छा झिनकू क माई, अब हमसे फालतू बकवास ना करा, हाँ, ये का हम बताइ देत ही। और जवन तू का मेन बात करे के होए, वो का बतावा? का कही, जबले कहब ना, तबले तुमका जना थोड़ा कुछ। ई बतावा, अब चारी वार सुनत है, बिटिया के बियाह पारत बा, बेटवा के बियाह पारत बा, और रिश्तेदार आवा करिहैं, आवा जावा करिहैं आपन, त हम यैसे रहबै? यैसे रहबी मतलब, और कैसे रहबा यहाँ है तैं? आर्या मतलब कि कुल मेहररुआ जवन बाई नई नई साड़ी पहिनी है, नीक नीक, और सब गहना गुरिया पहिनी है, त का हम यैसे फटी चले सब बनी टहरबै? आजा त तुहू नवा नवा साड़ी पहिर लिहू, गहना गुरिया पहिर लिहू आपन। वहमा का बाय, तू का केहू मना करत बा पहिने से? हाँ, उहै तो। एक्का साड़ी नवा नवा लाए के देहे है, गहना गुरिया कुछ गढ़ाए के धरे है हमरी ता कि पहिनी लिया बा लापस से। जा भगवान, सबेरेन सबेरेन मटकी हमार मूड खराब कर दिहिस। कहो झिनकू क माई, अब जाई जाने के शादी बियाह पारे बिटिया बेटवा के, तब सबके बियाहे में हम तोहरी ताईं चली गहना गुरिया गढ़ाई, और नवा नवा कपड़ा खरीद खरीद लाए के दी तुमका। अब एतनी रुपया त नाय ना भाई, हमारे एतना जोर नाय ना कि तुमका एतना पहिनाए पाउब। अच्छा, अच्छा, एक बात ही हमें बतावा त, कहिया तू हमरे ता गहनवा गुरियावा गढ़ाए रहे, हमका तनी बतावा त। उहे जवन हमरे बियाहे मिला रहा है, उहे बाय सबके बियाहे में उहे पहिर पहिर जाई थी। और उहे जवन बाय बचाऊ नाई ना, जवन बचा बाय तवन कौना पसनी होई बा, कौना के पातिन नाई ना, आ कौना टूटी टाटी गवा बाय। मने मटकी आज ते हमका कामे पर ना जाए देबी, इहे त दर्द सुने के परे का आज हमें? मैं जेतना जेतना जवन जवन चीज कही वका हमका लाए के तू दिया, और फिर चाहे कामे पर जा, और चाहे यही घरे वाला के सुआवा, हमसे नाई मतलब बा वैसे। फिर तू हमरे जीव का कचाहिन ना दियो, या वही हमरे लगे कहाँ एतना रुपया बाय, चली हम तोहरी ताईं गहना गुरिया गढ़ाई, नवा नवा कपड़ा लाए के दी। पैसा होए चाहे ना होए, मिले चाहे ना मिले, हम कुछ ना जाए। चल के हमरी ताईं तू गहना खरीदा, त खरीदा बस। तोहरे कमाई में आग लाग बा, कहियो तोहरे आटा त नाई हमरी ताईं। चाहे जवन चीज मांग ली, जब भाई कुछ कही थी लावे की ताईं, तब भाई कहबा हमरे पैसा नहीं है, तोहरे पैसा में आग लागी जाए, तोहरे कमाई में आग लागी जाए। आखिर हम कही त का करे तू जात है कमाए, जब पैसा नहीं मिलता, का करे जात है? आज या मटकी कमाए जाए त जवन पाए तहिन का त ई थी कुल लाई के। अब जवन पाए त कुल पैसा तुहिन का लाए के दइ दी थी, वही में चाहे तू घरे खर्चा चलावा, और चाहे जवन पाए गहना गुरिया अपन इतना खरीद लिया। अरे आजा मार बहुत लाए के दइ दिए थे कमाए के ना तब भाई, आ 300 रुपया हाथ हम पकड़ा दई है, कहत है कुल लिया के तुम्हें दी थी। अरे या मलकिनिया, अब गउँवा में केतना कमाबे करबा, 400 रुपया पाई थी, वही में 300 रुपया तुमका लाए के दइ दी थी, 50 रुपया जवन भाई, 50 रुपया में तेल भराई ली थी गाड़ी में, आ 50 रुपया जवन बाबा का अपने लगे धई ली थी, माने कहियो हारे गारे कामे आए। हाँ, हाँ, वका काहे नहीं बताया? 50 रुपया जवन धई लिए थे, पड़ोसिन की चाटे खताए, चाट चाउमीन लाए लाए खवावा। बस मटकी, बस, अब यक्का जुबान बहिरे निखरे ना चाहिए, का हम बता दिए थे, हाँ। जौने ना करे, तौने बोले जाती है तू। एक बात कान खोल के तुहू सुन लिया, अगर हमका उहे करे के हुआ ना, तो तू हमका रोकियो ना पाऊ, एका जान लिया झिनकू क माई। हाँ, हाँ, हम तो जानती नहीं ना, उहे बतिये बाय। हमका तो जानते करे थे कि कहूँ आवते जाते, जाते नहीं, घरे से बहिरे, खाली घर ही में रही थी। आओ, यही का मारा क्यों ना क्यों का लइके रोजे उड़ा रहा बा, कहूँ इनके मेहरारू, कहूँ उनके मेहरारू का। लेकिन फिर यह जान ले झिनकू बापा, लागत है। त वही लागे तहार एक हुज्जत छोड़ब ना, एक हम बताई देत हई, हाँ। अच्छा ठीक बा महाराज, ठीक बा। अब तहार कथा वार्ता खतम होइ गवा ना, त हमहू के दिया इजाजत, हमहू जाई आपन ड्यूटी देखी। कैसे अबही कथा वार्ता खतम होइ गा? ऐसे कैसे खतम होइ जाए कथा वार्ता? पहिले हमसे तू परामिस करा, हमरी ताई तीन ठो जौन बा बनारसी साड़ी और एक ठो जौन बाटे कढ़ाई वाला साड़ी और प्लस जौन बा गहना गुरिया यही लागे हमका चाही। हमरी ताई एक ठो सोने का हार खरीद लिया, खूब बढ़िया नए डिजाइन के, और जौन बाटे एक ठो मिटा काने मा के झुमकी खरीद लिया। आ काने मा के झुमकी ना मिले तो जौन बाटे बिजुर बाला खरीद लिया। ऐसे कि जौन बा बिजुर बाला ज्यादा चलत बाटे, सब मेहरारू के देखी सब बिजुर बाला पहिने रहत ही ना बा। अरे भगवान, जवन पुरनका गहनवा धरे है, वही ले जाती बदलवा के खरीद ले आपन नए डिजाइन के जवन खरीदे के होए। हाँ, जवन मार जबर जबर देहे यहाँ ना, वही जाई बदलवा ली। वतने तो हमन जन किलियो ना मिले एक ठो। मार पुन्ना गहनवा मार गम्हीर गम्हीर देहे वहाँ ना, चली बदलवा ली। अच्छा ठीक बा महाराज, लेकिन अबहीं हमरे पास पैसा ना है ना, जाती हम ड्यूटी पर, और हुआँ मालिक से माँगा पैसा वजन बाटे, अगर मिल जाए तो फिर दे दिया तुमका लाके जाए, आपन खरीद लिहू गहना गुरिया जवन लिए के होए। नाही, नाही, अब ना चले तोहार बहानाबाजी, जाने कि नाही? बहुत देख लियन, बहुत सुन लियन तोहार बहानाबाजी, अब ना चले। देखा, अब बियाह जवन बा शुरू होइगा बाबा, पहिले से हमका सब चीज चाहिए एडवांस। बस तीने चार दिन बचा बाटे, हमार भतीजा के परीक्षा बाटे, हुआँ जाए के बाटे। हमका आज का आज ये हमका कुल साड़ी और जौन जौन गहना बताएन, कुल हमका यही लागे चाहिए। आज तो हमका खरीद के लाए के दिया, और नहीं तो सड़िया वड़िया बदियम लेबा तो कब ब्लाउजवा सिलाओ? अरे मोटका, तुमसे वही दिन कहा तो रहन कि वीजा बनत बा बनवाई ली, जवैया रहन सऊदिया, लेकिन बनवावे दिही हो, कहे तो रहे कि अना ही झिनकू बापा जाया ना। आज अगर हम सऊदिया कमात होते ना, तो तुका वहीं से पैसा भेजते ना, आपन जवन बाय गहना गुरिया बनावती हो, गढ़वावती हो अपनी ताई, और बढ़िया लुगा लहंगा खरीदती हो, जवन खरीदे के होत। जात रहे तो जाइन ना दे, अब का हमारी जाती है कि नाही झिनकू के बापा, जाया ना, नहीं तो हम तोहरे बिना रहिन ना पाउबे। तब अब का करे मार मारी जाती है साड़ी लहंगा की ताई, गहना गुरिया की ताई। अरे, उ तो हमार मति बौरान रही, जवन तोका सऊदिया नाय जाए दिहन। लेकिन हाँ, पहिले तो नाय जाए दिहन, लेकिन अब हमरे समझ में आए। अब तो हम कहत हई, तू आजे चला जा, यही लागे चा, वीजा बनवाए लिए या चला जा सऊदिया। अब बहुत तहार सकल देख लेन, पहिले तहार सकलिया देख देख जौन बा हमार जियरा जुड़ाए जात रहा, लेकिन अब जौन बा तहार सकलिया देख देख के हमार जियरा बरी जात है, बर के कोयला होई जात। अब तू हियाँ घरे ना रहा, सऊदिया चला जा, तब भले बा। अरे तो मटका, सऊदिया जाए के पहिले वीजा बनवावे के पड़े, वहाँ रुपया लागे, ऐसे ना बनी जाए, तब फिर कहूँ जाए के पाऊ। हे लखा झिनकू के बापा, चाहे तू सऊदिया जा और चाहे तू नरेगा जा, हमसे वैसे नाय मतलब बा। हमका साड़ी यही लागे चाही तो चाही, अब गहना गुरिया सब, सब हमका आजे चाही, चाहे जहाँ से तू हमका लाए के दिया, आज लाए के दिया तो दिया। तो एक बात हमारा बा मटकी, हमरे पास न पैसा अबहीं बा, और न हम तोहरी ताई लुगा लहंगा खरीद पाउब, न गहना गुरिया खरीद पाउब अबहीं। थोड़ी की तो रुकी जा, और ना तो का बताओ भाई करी। अब हम जाते ही अपने कामे पे, हमका देर होत बा, हमसे ज्यादा बहसबाजी ना करू अब तक। अच्छा, जा तू आज कामे पे, देखित कैसे जात है तू, देखित कैसे जात है कामे पे आज। चला यार, तुमका वही कोठरिया में बंद कर दिया था, जब तू कोठरी से बाहरे निकलबा तब जाबा कामे पे। देखित तू कैसे कामे पे जाता है। जब तू आज हमरी ताई साड़ी और हमरी ताई गहना खरीदे चलबा, तब आज तोहार दरवाजा खुले, नाहीं तो वैसे पहिले तोहार दरवाजा खुली नाहीं सकत। आज वही कोठरिन में तुमका आज बंदे रहबा दिन भर, राती भर। अरे, अरे, पगलाए गए है मटकी। अरे, जब कमावा पर जाबा त कमाई के लाओ पैसा, तब त तोरी ताई गहनवा खरीदब, तब त तोरी ताई सड़िया खरीदब। नाहीं, उ सब काम नाहीं ना, उ सब काम नाहीं ना, हाँ, हम कुछ नाहीं जानी। इतना दिन से काम पे जात है, इतना दिन से कमात है, तहार पैसा जारी गावा कुल, का होई तो तहार कुल कमाई है? किताब आ जाए तो चला हमरी ताई कुल खरीदा जवन जवन कहेन। अच्छा ठीक बा मटकी, वही सुखवा के देहे रहन 25,000, जाई देखी अगर मांगी मिली जाए तो फिर चला तोहरी ताई खरीद लाई, शॉपिंग कराई लाई तुहे, जवन खरीदे को खरीद लिहो। छोड़, छोड़, जाई देखी तो। सही कहा था झिनकू बापा, झूठ तो नहीं कहा था। अरे मटकी, अब का गंगा उठाई ली? चला फिर ठीक बा, जाओ तैली मांग के लेके आवा लेकिन फट से। अरे बस, बस, की हम गयन की आयन। अरे मोरे राम रे राम, इतना जल्दी हो लपा से पहुंची गई। जा पैसा लेके आया, उतैलिन पहुंचे, हाँ, ना तो फिर ठीक ना खाया का जानी ली, हाँ। बतावा ले बहिनी, हमारे पड़ोसिन सबके किया, केहू के बिटिया के बियाह पारा बा, केहू के बेटवा के बियाह पारा बाटे, और सब ललकी है, दखिनाही केतना केतना बढ़िया बढ़िया साड़ी खरीदे हैं, और केतना बढ़िया बढ़िया डिजाइन के, और गहना वहना खूब बढ़िया बढ़िया खरीदे हैं, नए नए डिजाइन के। राम धवन है, नहीं हमका देख देख लालचुआवत हिन। हम तो कहित कहा नहीं कैसे हम खरीद लीन इतना बढ़िया, इतना महंगा। अरे बहिनी, हमारे सही नहीं जात हवन जवन में लालचुआवत हिन हमें। राम दे बहिनी, ललकी दखिनाही इतना बढ़िया बढ़िया डिजाइन के बिजुर बाला खरीदे हैं कि एकदम हमारे पचबे नहीं करत है। ये एक जने हमारे यहाँ, इनके तो कमाहिन में आगी लागी रहत है। कहूँ कुछ कह दी कि एका ले आओ, ओका ले आओ, तो कहीं हमारे पास पैसा भी नहीं ना। अब भाई पैसा भी नहीं मिला भाई। अरे तब आज हमहू जिद ठान ले है, तब ठान ले है। अगर आज हमरी ताईं साड़ी ना खरीदे, और हमरी ताईं जौन बा गहना गुरिया ना खरीदे, तब आज हम खनवा ना बनाउब, खइहैं चार भाते। चलत हई बहिनी, हम मुँह लपेट के वाला रब सुअऊ, और जब हमार सामान लइके अइहैं साड़ी गहना गुरिया, तब वही लागे हमहू उठब, तब वही लागे खाना पीना बनाउब। यतनी देर होइगा वही झिनकुआ के बप्पा आए नाहीं पैसवा लइके। का जानी पैसवा लइके वैसे चला त नाहीं गए बजरिया हमरी ताईं कुल सामानवा लावे। हाँ बहिनी, हमका लागत बा खरीदहिन गवा हैं हमार सामानवा, तब तो इतनी देर लागत बा, नाहीं अबले पहुँची गा होते पैसवा लइके। कैसा आया हो बड़की दीदी, बड़े सतियारे बैठी है। अरे बस ललका, हमने झिनकू के बप्पा का रास्ता अगोरत है जौन बा। अच्छा, हाँ ललका बहिनी, आज हमरे झिनकू के बप्पा हमरी ताईं सामान खरीदे गए हैं ना। आज हमरी ताईं बनारसी साड़ी खरीद के लइके आई हैं, जौन नई के डिजाइनिया मा के निखरा बा, जनबे करत हुआ वो, तू तो ले आवा ही मा के ना। और जौन बा गहना खरीद के लइके आई हैं, सोने का हार मंगाए है, और बिजुर बाला मंगाए है सोने के। अच्छा जीजी, अरे मोरी मैया हो। हाँ, तो और का? का तोहरन सब जनी बनारसी साड़ी पहिरे जाना थी, तोहरन सब गहना गुरिया पहिरे जाना थी, तोहरन सब सोने की झुमकी पहिरे जाना थी। देखियो ललका, आज हमरे झिनकुआ के बप्पा तोहरे सबसे बढ़िया बढ़िया सामान हमरी ताईं लइके आई हैं, बढ़िया बढ़िया साड़ी लइके आई हैं, बढ़िया बढ़िया गहना, तोहरे सब देखबू तो देखता ही रही जाबू। अरे तो बड़की जीजी चाहबे करी कि हमरे सबसे बढ़िया बढ़िया तू पहिरा। लेकिन बड़की जीजी जब बड़काऊ लइके आई हैं तोहार सामानवा, तो तीन चार दाईं हमहू के देखाई दियो कौने डिजाइन के लइके आए हैं। अरे काहे ना ललकी, देखाउब तो हइये। तो वैसे बड़की जीजी कबले आई हैं बड़काऊ, कबले लौटी हैं? अरे बहिनी कब्बे के गवा होते, जान औते होइहैं, बस पहुँचहिन वाला होइहैं, ये जान लिया। त जीजी हमहू यहीं 2 मिनट बैठी जात है, बड़काऊ आ जाए तोहार सामान खरीद के लइके, देख ली तिनची हमहू, तब वही लागे जाई अपन काम बूत करी। हाँ हाँ बैठा बहिनी बैठा, अब्बे बस औते होइहैं। अरे, कैसे आज बड़की जीजी और ललका जीजी बड़े सतियारे बैठी हैं। हाँ बहिनी, ऐसे ही देखती नहीं, यहाँ खेते में केतना जो टारी भदलान बाटे। मनई सुबेरे से लाई दोपहरे ले खेते न मरहत है। खेते मा से निखरे के नाव ही नहीं ले, जब ले काम पूरा नहीं होई जात। केहू उर्द तूरत बा, केहू मूंगी तूरत बा, केहू भुट्टा रखावत बा, केहू भुट्टा तूरत बाटे। तवन देखत या बहिनी, बेरनियो तैयार होई गवा बा, केहू के बेरन उखाड़ा जात बा, आ उखाड़े के बतिया छोड़ा बहिनी, बहुत जने खेत धनवा बैठावा जात बा। आ देखत त वहा बहिनी, जैसे बड़की जीजी और ललका जीजी कौनो टहल बूत का कौनो फिकर ही ना है, गांठी जोड़े बैठी हैं। कुछ ना कुछ मजा हम तो जरूर है बा बहिनी, तब ये दू जनी वहाँ सतियार बैठी हैं ना, तो बिना बात का कौनो ये सब बैठी ना सकती। चली देखी हमहू पता लगाई तो कैसे बात ये है। हाँ हो बहिनी, नहीं मौका पाई के ये सब फायदा उठाई है, हम कुछ जनही ना पाई। कैसा हो बड़की जीजी यार, बहुत सतियारे बैठी है दोनों जनी। अब इतना बढ़िया बदरी भवा बा, पानी बरसे वाला बा जीजी, बेरन वेरन उखाड़े परा बाटे, बेरनिया ना उखाड़े चलबू? अब भागते बहिनी, बेरन फेरन गवा भाड़ में, हाँ। पहिले हमरे झिनकू बापा गवा हैं, हमरी ताईं साड़ी लावे नवा नवा बनारसी वाला, आ आज देखा रही हमरे आज गहनवा हमरी ताईं गढ़ाए जाई हैं। जबले हमरे झिनकू बापा हमार कुल सामान न लई हैं, अपने आँखी देखी न लिया बा, तबले हम हियाँ से घुसके वाली है, उठी ना सकी थी हियाँ से हम। अरे तो बड़की जीजी सामानवा जवन बा बड़काऊ यही घर आइन मत लइके आई हैं। हाँ, बदिये में देख लियो, तले चला एक आध पाँटा बेरनिया उखाड़ी आवा, बढ़िया जुड़ा रहा है। भागते हो दखिनहा बहिनी, जबले हम अपन कुल साड़ी, अपन गहना गुरिया देखी न लिया बा, तबले हमरे चैन ही ना पड़े, हमार मनौ न लागे बेरनिया उखाड़े में, का जाई झूठ है। पहिले आवे दिया हमरे झिनकू बप्पा का सामानवा, अपन कुल देख ली, तब वही लागे टहरी बूती करब आपन। हाँ, नाही तो। अब्बा जो खेतवा चली जाबे ना, तो हमार मनौ ना लागे किंचौ भाई। जब मने ना लागे, तो कौन बेरन उखाड़ी पाउब? सगरो मना यही लागी रहे, हमरे गहने गुरिया में। हाँ, हो बड़की जीजी, बहुत देर से तो बैठी है, बस औते होइहैं बड़काऊ। आवे दिया, हमहू यही लागे तोहर सामानवा देख ले, तब हमहू जाई अपन काम वाम करी। अरे बड़की जीजी, कौनो भारी गहना मंगावत है का? अरे तो दखिनहा बहिनी, तू का समझत है, कौनो लंजू पंजू गहना मंगाउबे? अरे अब की हमरे झिनकू के बापा हमरे ताईं नौलखा हार खरीदी हैं, आ जवन बाटे 86,000 रुपया वाली बिजुर बाला मंगवावत है सोने का। अरे मोरी मैया रे दैया, नौलखा हार। अरे बड़की जीजी, उ त बड़ा महंगा मिलत है। नौलखा माने 9 लाख रुपया का हार। तब अवर का हो दखिनहा बहिनी, हो कौनो बड़ी बात याटे? नौलखा हार भला न खरीदी पाइहैं हमरे झिनकू के बापा। अरे हमरे झिनकू बापा बहुत रुपया कमात है, बहुत पैसा कमात है। बस यक्का आर्डर लगाए दी कि हमरे ताईं का खरीदी लावा, तुरंत हाजिर कइ देइहैं। आ इहै ना दखिनहा बहिनी, नौलखा हरवा लइके अइहैं, आ जौन बा बिजुर बलवा मंगा है सबसे महंगा वाला, बढ़िया नया डिजाइन के। आ तवन देखा रहनी छह ठो साड़िया मंगाए है, चार ठो बनारसी मा के और दो ठो जौन बा कढ़ाई मा के खूब बढ़िया बढ़िया। आज बहुत चीज लइके अइहैं हमरे झिनकू के बापा हमरी ताईं। अरे मोरी मैया रे मैया, ये बहिनी एतना हाँकत है बड़की जीजी, का जानी फुरै मंगाए हैं कि झूठै बतावत हैं। हे बहिनी, जा त रहन बियरन उखारे अपने खेतवा, लेकिन हमार मन कहत बा कि हमहू तीन चक रुक के देख ली बड़की जीजी कुल गहना। हाँ हो बहिनी, देख ली तब्बे जाई अपने खेते, तब्बे बियरन वरन उखारी। अच्छा वैसे बड़की जीजी कबले अइहैं बड़काऊ तोहार कुल समनवा लइके? अरे यार दखिनहा बहिनी, तू का करबू बड़काऊ के जान के? अब तू जहाँ जाती है अपन काम करे, तू जा अपन काम करे पहिले। अरे अब बड़की जीजी वैसे मने कबले आ जइहैं बड़काऊ? अरे दखिनही, बड़की जीजी बहुत देर से बैठी हैं, जानो भिनौखवे से गवा हैं बड़काऊ। के जान अब लइके अउते होइहैं कुल सामानवा, पहुँचहिन वाला होइहैं जब भिनौखवे गए हैं तो। 8-9 बजे हमारी जान गवा रहे को हो जीजी, और देखा रानी 3-4 बजे वाली बा, के जान अउते होइहैं। ए बहिनी, ललकाऊ जीजी यहीं बैठी हैं बड़की जीजी सथवा, त काहे ना हमहू 5 मिनट रुकि जाई, के जान बड़काऊ अबहिन वाला हुआ। बड़की जीजी सामानवा हमहू देख ली, नौलखा हरवा कैसे बा, कौने डिजाइन के। वही बहिनी अपने आँखी से नाहीं देखे हैं नौलखा हार। और बाकी जीजी के बिजुर बलवो देख ली सबसे महंगा वाला। तवन सड़ियो मंगाए हैं छाठ और बढ़िया नए डिजाइन में जानो। तो देख ली बड़की जीजी कुल सामानवा, तो वही लागे हमहू जाए अपन काम करे। 10-5 मिनट लेट ही सही बहिनी, पहिले बड़की जीजी कुल सामानवा देख ली, तब वही लागे जाई अपन काम बूत करे। हाँ बहिनी, यही लागे हमहू देख ली, नहीं तो बड़की जीजी लुकवा के धई लेइहैं तो देखायो का ना पाउब। तो फिर ठीक बा जीजी, आवा दिया बड़काऊ का, यही लागे हमहू तोहार सामानवा देख ली, तब वही लागे जाई अपने खेते। हाँ रे मोरी मैया रे, बड़ी जोर थका लागे, भला तिनची सुताई ले बैठ के यहीं। देखियो बहिनी दखिनही चलाकी, बैठी हैं हमार कुल गहनवा देखे के मारे, आ कहत हैं थका लाग बा, आराम कइली। खैर कउनो बात ना बहिनी, आखिर हम तो चाहती नहीं है कि दोनों जनी आए के हमार गहना गुरिया देखें, आ देख देख जवन बा जराए बाराए कोइला हुआए। बढ़िया बा हो बहिनी, हमका बलवाही को ना पारा, इन्हें बढ़िया अपने बिना बलाए चली आई हमार सामानवा देखे। बस बहिनी, इहे एतना का बा कि हमारे झिनकू के बापा हाली से आ जाए, हमार सगरा मनोकामना पूरा होई जाए यही लागे। बहिनी, जबले हमार कुल सामान एन्हन ललकी दखिनही देख के जर के कोयला न होई जाई है ना, तबले हमार गहना गुरिया हमारे पहिरे कौन फायदा? अरे बड़की जीजी, हो देखा बड़काऊ तो आई गए। अब को हो बड़की जीजी, तुम तो कहत रहे कि हमारे झिनकुआ के पप्पा गए हैं, हमारे तरह बनारसी साड़ी लावे, नौलखा हार लावे, और बिजुर बाला लावे सोने का। आ तवन देखा है, अंता दूसर मेहरारू लेके आए हैं। ओ ही रे मोरी मैया, ई काम हम अपने अँखिया से देखा था दादा। कहा झिनकू के बापा, ई मेहरारुआ के आए? का करे इनका लेके आए हैं अपने घरा? कवन बापा या फापा? यही हमार धरम पत्नी हुए, देखात नाई ना, और हम इनका हुए धरम पति। अरे मोरी मैया हो, ये तू का कहता झिनकू के बापा? अरे बड़की जीजी संभालियो, संभालियो। कहो झिनकू के बापा, हमका तो पहिले ये बताओ, ये तोहार धरम पत्नी हुए, त हम के हुए तोहार? ई के हुए हो, इतना बोलत है कचर कचर? हाँ, बताओ झिनकू के बापा, बताओ, बताओ इनसे कि हम के हुए? अरे का जाने के हुआ तू, हम तो तुमका जनबे नहीं करित। अरे डार्लिंग, तू टेंशन ना लिया, ई हमरे गांव के एक ठो पागल ही हुआ है, एकर दिमाग काम नाई करत है। जब हमरे गांव में केहू नई नई शादी करके दुल्हन लइके आवत है ना, त ई पगली वैसे कहत है कि ये हमार धरम पति हुए और हम इनका धरम पत्नी हुए। अब देखियो, देखियो, अब हमहू कहे कि ये हमार धरम पति हुए। अब ये हमार कहे का बा झिनकू बापा, तू हमार धरम पति हुआ बाई करा, और हम तहार हुई धरम पत्नी। हाँ, वो सही कहत है, सही कहत बा कि हमार धरम पति हुए। सही में इनका दिमागवा काम नाय करत बा, एकदम पगलिनी है का? ओ ही रे मोरी मैया, ये भगवती के लूटू हमका पागल साबित कई देहे यहाँ। अरे मोरी मैया रे, बड़की जीजी तो बहुत हाँकती रही कि हमारे झिनकू के बापा गाँव यहाँ हमारी तो बनारसी साड़ी लावे, पाँच ठू, छह ठू, और का कहत ही, नौलखा हार लावे गए हैं, और बिजुर बाला बतावती रही कि सोने वाला मंगावती हैं। तवन हो देखा, इनता नई मेहरारू लइके आए हैं दादा। अच्छा ये डार्लिंग, अब तू थक गई होबू, चला तुमका अपन कमरा देखाई, आराम से बैठा, पंखा वंखा चलाए दी, हवा खा, पानी वानी पी लिया, तिनची जुड़ा। आई पगली है, अब कहूँ चली नहीं जाए जहाँ जाए के होए। हाँ, हाँ, चला डार्लिंग। ए, ए, तंची यहाँ हरिया लखा था, यहाँ हरिया लखा। जान कल फुनली में घिरे, ये समूह ले है यहाँ। मार आवा ना तो तहार डार्लिंग निखरी जाए, हाँ। तोहरे डार्लिंग का ऐसी का तैसी। कहा थी, आई कल ना चले जाओ, जाओ नहीं कहीं आई वही वाली, ठीक है भाई? हाँ, हमका का समझे है भाई? मनसेधू हमार चली है कब्जा कराई है। ए हे मोटकऊ बासी, जबान संभाल के बोलियो, एका हम बताइ दियत हई, हाँ, कैसे तोहार मनसेधू? ये हमार धरम पत्नी हुए, कई दाईं तुमसे बताई, कान खोल के मोटकऊ सुन लियो, यानी कि अब आलम कुछ उल्टा पुल्टा बोलियो ना, हाँ। नाहीं तो फिर जान लियो तोहार खैर नाहीं ना, एका हम बताइ दियत हई। अरे झिनकू के पापा, काहे तू हमरे साथे ऐस करत हा दादा? हम का तोहरे साथे करत हई मोटकऊ? हम तुहका तो जनबइ नाहीं करी थी, का जानी के हुआ तू। कल्ले में हमरे घर से भागिन जाओ, यका जानी लिहियो। अब हमार नई नई मेहरारू आइ गए बा, अब हम इन्हीं साथे रहब। अरे मोरी मैया, ए झिनकू पापा, ऐसा ना कहा, कहाँ हम जाबै, कहाँ रहबै दादा? हम कहाँ बताई मोटकऊ, कहाँ जा, कहाँ नाहीं। जातिउ ना जहाँ जाए क होए। बस त रोजे हमका दिन और रात का चाहिन हमार कारी रहिउ, सुनावत रहिउ कि हमका खवाइन पियाइन नाहीं पावत हा, ओढ़ाइन पहिराइन नाहीं पावत हा। त जा, जा जहाँ जेकरे खिया नवा नवा रोजे पहिरे ओढ़े पावा, और गहना गुरिया पावा रोज नया नया, वही खिया रहिउ। हम तोहरी ताईं रोज के रोज नया नया साड़ी महंगा महंगा, और रोज रोज नया नया गहना, रोज रोज नया नया गुरिया, और मेकअप का सामान या खैया भाई। भाई हम तो ना खरीद के दे पाउब, हम तो ना पहिराए ओढ़ाए पाउब इतना। अयंता हमसे भाई वादा करे हैं, प्रॉमिस करे हैं कि हम तोहरी ताईं कौनो महंगा महंगा वादा ना करबे कि जवन जवन तू हमका अपने खुशी से लाए के दे देबा, ओढ़ौबा पहिरौबा, खवौबा पियौबा, तौने में हम खुश रहबे, हमका और कुछ नाहीं चाही। तो जहाँ सस्ते में काम होइ जात बाटे, तो मोटकऊ हम इनका राखब कि तुमका राखब? बात तो सही बा बड़की दीदी, जब जेकर रोजे रोजे का चाही सुने के मिले, त मनई का करे? अरे छोटका, अब तोहरे सबसे हम का बताई, ये हमका रोज सुबियरे, संझा, दोपहरे, जब्बे हुआ त तब्बे, कहूँ ना त कहूँ ड्यूटी जाई, कामे पर जाई, तब्बे यहाँ खाली यह एक रट लगाई रही हैं। हमरी ताईं नई नई साड़ी मंगाई दिया, हमरी ताईं गहना मंगाई दिया, झुमका मंगाई दिया, बिंदिया मंगाई दिया, मेकअप का सामान अखैया भाई, यह रट लगाई रहत ही, एकदम कचवाई दिए यहाँ एकदम। बस हमरी ताईं हरदम साड़ी खरीद दिया, हमरी ताईं गहना खरीद दिया, पड़ोसिन साड़ी लइके आए यहाँ, ये ई लइके आए यहाँ, मेकअप लइके आए यहाँ, तो हमरी ताईं वही खान खरीद दिया। पड़ोसिन चूड़िया खरीदे यहाँ, पड़ोसिन सैंडल खरीदे यहाँ, हमरी ताईं चूड़िया खरीद दिया, सैंडल खरीद दिया। पड़ोसिन छोला पूड़ी बनावती हैं, हमरी ताईं छोला पूड़ी बनाई दिया। कहत है कि इतना फरमाइश, इतना फरमाइश कि हमार एकदम जीव, हमार एकदम ऊबि गवा, जीव कचुआइ गा। अब भाई सौ में सीधी बात, अब हम इनका लै आए है, और जौन बा इनही के साथे अब हम रहब, नहीं कुछ हमसे जिद ना करिहैं, कुछ मांगिहैं मांगिहैं ना, जवन लाए के दइ देबा तवन अपन खुशी मना के लै लइहैं, खाए पी लइहैं, ओढ़ी पहिर लइहैं। अब ये मोटकऊ जाए जहाँ इनका बढ़िया बढ़िया गहना गुरिया मिले, नौलखा हार मिले, बढ़िया बढ़िया साड़ी मिले, जाए अपन अपने मन के। अब बतावा जा छोटकऊ, तोहरे सब जनी बतावा जा, मोटकऊ आज हमसे भी ना उखे कहिन, कहिन कि हमरी ताईं नौलखा हार लै आवा, और जब तक नौलखा हार लइके अउबा ना, हमरे हाथ में पकड़उबा ना, तब तक तू घरे में हल्या ना। त भाई सौ में सीधी बात, 9 लाख रुपया तो हमरे जान, हमका कमात कमात नौ जनम लिए के परि जाए, तब्बो ना हम इनकी ताईं खरीद के लाइ पउबे। ऐसे भले भैया, हम तो सोचन कि लावा मेहरारुआ चेंज कइ दी, दूसर मेहरारू लै आई। त जा मोटकऊ, आज से हम तुमका आजाद कइ दे आई, पूरा पूरा आजादी यहाँ, जहाँ तुमका जा, आज से जहाँ तुमका नीक नीक खाए पहिरे के मिले और नवा नवा साड़ी लहंगा मिले, वहीं तू जाए के रहिउ। और अब हम इन्हीं के साथे बियाह कइले है, और जौन बा इन्हीं के साथे हम रहब। और का बड़की दीदी, बड़काऊ तो सही कहत है। वैसे तो मनई अपन समूह देखत है कि दूसरे का देखत है कि का खरीदत बा, का ओढ़त पहिरत बा, देखी राखा थोड़ा ना करे के चाही। जब 24 घंटा मनई का पंचर करे रहबू त मनई जौन बा एकता जाबे करे। अरे बहिनी, तोरे सब हमार छोट देवरान हुआ कि हमार दुश्मन हुआ? हमरे बारी से नाय बोलती है, अपने बड़काऊ को बारी से बोले जाती है दोनों जनी। ए बड़की दीदी, जे सही बा वही के बारी मनई बोले, ठीक बा? जा मोटकऊ जा, अब तो तू आजाद यहाँ, कौनो बड़ मनई के देख लिहू, वनई खिया चली जाए फिर। बड़ मनई रहे, बढ़िया तुहका नीक नीक ओढ़ाए पहिराए और नीक नीक खवाए पियाए तुहे। बड़े बढ़िया चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर और गोलगप्पा काटी जाए जाए बाजारे में। अरे मोरी माई हो, अरे झिनकू के पापा, ऐसा ना करा। ए झिनकू के पापा, हमका कुछ ना चाही, ना हमका साड़ी लहंगा चाही, ना हमका गहना गुरिया चाही, ना हमका नीक नीक खाए पिए के चाही। माफ कइ दिया झिनकू पापा, माफ कइ दिया, बहुत बड़ी गलती होइगा हमसे। हमका अपने गलती का एहसास होइगा झिनकू के पापा। आज के बाद हम कहियो गोलगप्पा न मंगवाउब, कहियो चाट चाउमीन न मंगवाउब, न कहियो बर्गर में मंगाउब। तोहार कसम खात है झिनकू के पापा, झिनकुआ कसम खात है, आज के बाद कौनो चीज के ताईं तोसे जिद ना करबै, जवन देबा तवन खाई लेब, अपन खुशी मना के रहबै। बस झिनकू के पापा, एका जहाँ से लइके आया वहीं छोड़ आवा। हमका ना छोड़ा झिनकू पापा, नहीं हम कहाँ जाब अकेले? काहे मोटकऊ पाव भावा, तू तो बार बार हाँकत रहो कि हमरे घर वाले मार बहुत अमीर हैं, का जानी कहाँ से हियाँ आके बाझ गए, फाटी पड़े। नाहीं तो कहूँ बड़े घर में हमार बियाह भवा हुआ तो बढ़िया बढ़िया नीक नीक खाए के पौतियन, पिए के पौतियन, ओढ़े पहिरे के पौतियन। कहत रही बढ़िया बड़े घर में परी हुई तो जौन बाई राज करी थी राज, तोहरे खिया के भिखारी बन गए हूँ। नहीं झिनकू बापा नहीं, हम दूसरा घरे ना राज करब, हम अपने घरे राज करब तोहरे साथे। माफ कर दे झिनकू बापा, माफ कर दे हमें, हम कहूँ ना जाब। जिज्जी तिनची जिद्दी हैं। अब आस पड़ोस में देखा करत ही मेहरारून का, त जे कुछ नवा नवा पहिरे रहत है, एनहू ललचियाए जात ही, त उहे मांगे लागत ही कि झिनकू बापा हमरी ताई एका लाई दिया, वका लाई दिया। त मानत है तोहरे वतना पैसा नाय ना, वतना जुआरा नाय ना कि जवन जवन बड़की जिज्जी मांगत है कुली लाई के दई दिया। मानत है, लेकिन तो जब कुली ना लाए पाओ तो कम से कम थोड़ा ही लाई के दई दिया। अब ये थोड़ा ना बाई की मेहरारू छोड़ दिया, दूसरे के लाई आवा। हाँ, तो एवर का बड़काऊ, ना ढेर लाए होते जौन जौन मांगे रहनी, तो कम से कम एक आध चीज लाए आए होते, तो कमाई देखे के कम से कम बड़की जिज्जी खुश होई जातिन, उन तिनची मनहग होई जातिन। तो तवन तू तो बहुत उल्टा कइ दिया भाई, न कौनो सामानवा लेके आया बड़की जिज्जी ताई, और जौन भाई दूसर मेहरारू लेके चला आया। अरे तो ये मोटका थोरे में खुश कहाँ हुआ थी? ये मोटका जितना मांगे वतना ला के दिया, चाहे जहाँ से, चाहे जवन मियर, चाहे जैसे, बस इनका चाही तो चाही। जवन जवन मांगे रहती, जबले पाए ना जाती, तबले ये खुश ना आए होती। अरे झिनकू बापा, कसम खात है, आज के बाद जवन तो लाई के दे दिया, बस तौने में खुश होई जाब। आज के बाद ना जिद्दी आवे कौनो चीज के ताई। अरे बड़काऊ, कम से कम एक दाईं बड़की जिज्जी के मौका तो दिए करा, हाँ? जौन बात तू तो तुरंत तत्काल दूसर बियाह कइ लाया, दूसर मेहरारू ले आया। अरे झिनकू बापा, ऐसा ना करा। हम मरी जाब, जाए के नदिया में कूद जाब, अपन जान दे दिया, मर जाब। हम ना जिंदी रह पाउब। झिनकू बापा, मर जाब, ठीक बा, लेकिन हम दूसरे घरे ना जाब। ओ बड़काऊ, देखा बड़की जिज्जी कैसे कैसे कहती हैं, अगर कहूँ नदिया में जाए के कूद के अपन जान दे दी, मरी गई, त आखिर केकरे नाव पाप लागे? हाँ, तो ये मोटका आज हमरे सामने कसम खाए, हमार कसम खाए कि आज के बाद कौनो चीज का जिद ना करिए हमसे। हाँ, तब जवन भाई इनका हम ले जाब, छोड़ आउब जहाँ से लेके आए है, लेकिन पहले ये मोटका कसम खाए यही लागे। हाँ, हाँ, झिनकू बापा, काली माई कसम, भगवती माई कसम, कोहड़ौना मामा कसम, छिटकावा दाना मामा कसम। और बता दे झिनकू बापा के कह के कसम खाई ले, आज के बाद कौनो चीज का जिद ना करबाई। तो ठीक बा मोटका, उठा फिर लाई जात है इनका, हम छोड़ आउब जहाँ से लेके आए है। हाँ झिनकू बापा, यही लागे पहले इनका छोड़ के आवा, तब हम उठब। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन लिया जा। ऐसन आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।